चोर मुसुक्कन। अरे बिजइया करे ना चलबू हो, खपड़वा चढ़ता है भटोले की हंस। अब देखो जिज्जी, बिजा बलौआ कौन जाए पाइब तो जाए पाइब, आज हम गोहूँ धोए का छत पर फैलाए है हमारे जिज्जी। ए मोरी मैया, गोहूँ धोए फैलाए हो तो गाँव गढ़ी का बिजा बलौआ छोड़ देबू का? तोहरे क्या के आई जब कुछ ठनबू? हाँ, सही कहत ही दतुला बहिनी। मने दादा गाँव गढ़ी बिजा बलौआ कामे कागे तू टार देबू, तो तोहरे किहाँ के आई बिहान का तोहरे लड़कन बच्चन का जब बियाह गौन होई। अभी बलू के छोट हैं, जब बड़ा होइहैं तब थाह लागी। चलतिउ नाई हो भली भइल। अरे हमारे जिज्जी जानती है, दुई रोज होइगा हम गोहुआ धोए, दुई रोज से धोए है, वही छत पहिया डारी था, तैसे बुनियाए लागत है। न जानी कितना दऊ बाबक मने हसैतिया बरसे बिना कौन जरूरी है हमारे जिज्जी। वाह, पनियो रोक लेबू का? मने अपने हाथ में बा, उ तो कुदरत क दियन हुए, जब मन होई बरसिहैं, जब मन होई पटइहैं। इतना निउआ घाम भा है आज। अरे फैलाए दो और चली चलो। भली भे ढेर जनी रहा तो मजा आवत है, रमझल्ला करत। अब खासो में खास एकदम हुआ। दादा वो ना कहा, एकदम खास पटीदार। और कहे हाँ पतुआ सतुआ सेती सबका लेके आयो। तब रुको जिज्जी, फैलाए दी और का करी। अरे कौवा का ठोड़ो मारे के डर रहा था ना। जनते हो कौवा काव खाना बड़े भी नहीं। दादा, काव बताए मार जिज्जी, हंसाई गन, कल हियाँ देख ले रहन, बाहरे गए रहन कौवा का। तो जिज्जी है, घिनाए जाए थे देख के ना, ये डरा लागत रहा कि कहूँ दादा ऐसा ना हो कि हमरे गोहुआ में ठोड़वा मार दे आई के जो ना रही। हे भौजी, देखत ना हो कौन मेर हकला हकला बोलत ही? अरे भाई से तू जानी जाओ, उनका जावा मन नाई है। भटवले के सन के तनिक बन मन मुटाव रहा, तुम्हें नहीं पता है, सच्चाई नहीं बतावत ही, मारत ही बहाना। अरे हमार भौजी ना विश्वास हो जाए, पूछ लियो। कहो चोर मुसुक्कन, का दादा भटोले के हस्तार बाजी करा हो? आ जिज्जी, वह उनका माई बूढ़ा टूढ़ा बड़ी खतरनाक ही। एकदम खट्टा खट्टा, खट्टा ना रहा जिज्जी, कहे जो ऐसे हमरे मुँह से निकरी गया, जौन वो कहे रही, वह मुँह से निकरा था मने। लइका सुन्नर बढ़िया, साड़ी सुधा समेते दही लइका गन। कि ला दइया घरा भरन के खाए लिहन। जिज्जी, दिया करी था ना ऐसे टोला मोहल्ला में जनते ही हो। तो दादा वनहु किहाँ लइके गन। अब घर भर ली लिहिन, पियल लिहिन, ढकोल लिहिन, दूसरे दिन बुढ़िया मिलत ही कहत ही, "दादा, जैसे सिरका, बड़ा खट्टा दही जमावेलू तू हो।" अरे जिज्जी, उहे वाली की ही खाए लिहिन पतरिया में छेदो कइ दिही। और हम चीखे रहन जिज्जी, भलू के कटोरी दही निकारी का है, अपने लड़िकनों कत्ती धई दिहे रहन। और लड़िकवे खाए नोहनो कहिन, "बहुत नीक है अम्मी, बहुत नीक है अम्मी।" ओ कहे दादा, तो निक्के दहिया खट्टा कहि दिहिस बुढ़िया। तो कैसे या दतुला बहिनी कुल बतिया जानत ही हो? अरे जनते हो दखिनहा खाल, दखिनहा जाते नहीं खेते कोर, तो जब ऐसा हमसे भटोलक माइस कहा सुनी हुए लाग, तो सथ में दखिनहा के दतुला बहिनी रही, वो दोनों जनी घूम परी। अब वहीं वहाँ छिड़ा रहा, वहीं खड़े होकर दोनों जनी तमाशा देखी और का हो। अरे हमारे जिज्जी चाहे जौन किया खा ले, कहो चलो गंगा उठाई ली। मने दादा ये मरन धरन सेज पर बैठी आई। अरे हमारे जिज्जी हम मने दादा खट्टा दही कहूँ दही आई वैसे हुआ था। बटोले क माई कहाँ तू है कि मने बताओ सिरका दही खट्टा हो जाता है, हर बार बांट दियो, निक्का अपना खाओ, खटक्का दूसरे के दियो। हाँ, ऐसे कहत रही। तो ही नाते हमारा नाय मन कहत उनके घरे इजा बीजा करा जाए कर। तो दादा सोझे कहि देहे होती, अपन इज्जतियो बनावत रही कि गोहूँ धोए डारे है नाई जाब। अरे हमारे जिज्जी गोहुआ तो डरला है, सीढ़िया का एक ठू डंडिया कमजोर बाय, मोट मनई हो गिर परबू धम्म से ती अगर टूटा, नाई तो अब तुहे दिखाई दीत जिज्जी। नाई, नाई, गोहुआ तो धोए डरले ही, हम देखे रहन परोही फैलावत रही। हाँ, हाँ, परोही धोए फैलावत रहन, हाँ बहिनी सही कहा। पर में तो हमहू कहत बाटी, लेकिन दुई रोजिया से जौन छुल्ल छुल्ल मूता लागत है दयू बाबा। हाँ, तो चली जाओ जिज्जी तोहरे लोग। हम तो जिज्जी किरिया खा लिया बाटी, अपन के मुहारे पर कब्बो खड़ी होब तो कहो। आ जाओ भली भाई, मने कहूँ लाठी चलाऊ वाला भाई रहा, छोट मोट ई मेरा बहस मेहरारू न माहौल चाल करत है। हाँ, ई तो बात के बात हुए, केकरे नहीं मने देखा तू देवरानी जेठानी बाजा करत है, नंदी भौजाई बाजा करत है, टोला मोहल्ला बाजा करत है, बाजे कौन? मने जब गौवा में 200-400 मनई रहबो तो लड़ाई झगड़ा केहू ना केहू बजबे करी, सबसे थोड़ो नहीं बही कि सबसे नहीं बहाए। हाँ, वही कान कतना कहा सुनी होई जात है, घर ही में ही हमरे लोग के फिर यहाँ खोई था। ऐसन जनाए मान नाई होए के चाही। हैं, तू जौन करमवा करे जात हू ना, वैसे एकदम तू जनाए मान होत हू कि वह दही के खुन्ना से लिहा बैठी है, नाई तोहरे के यहाँ बीजा बोलौआ करे आइब। ए भौजी, चलो हो ना, देर होइ जाई जानी हो। चली तो रुक जाओ। तो ऐसन करो जीजी ना कि तोहरे लोग चलो तब तक ना होई, अब्बा हमहू पहुँचब फैला वैला का और का करी। हाँ, तब और का कहूँ बात दे हम चबदा रहा था दादा। अरे अच्छा तो कहित तो है कि चलो तो बाई था। चलो भौजी, वह चाहे थी लड्डू ढूढ़ी कुल बटी जबर आ जाता पहुँचो। चलो ई टाइम से। चलो, चलो, तार तो ढूढ़ी लड्डू जो लागे। ना हुआ तू चलो दतुला बहिनी, हाँ? तू ज्यादा जल्दी आने हो। अभी दादा हम शैम्पू से ती बार बार धोए लेबा, गुलबे हवा साड़ी पहन लेबा, सुंदर सुतारिया तैयार होई के जाबे। ओ देखो, अब वह चाहती लड्डू सड्डू बट जाए, उठा बाजार बुरी बकऊ आए, वो वाली हाल तू करबू अब्बा, जब गाँव मेहरारू बीजे बोलवा के जाए लगे लड्डू सड्डू लेके तब पहुँचबू दाचिया रे। मने बताओ ई, दतवा हम चियारे रही थे कि तू? मने अब वही हमार बहिनिया खिल्लइयो आई, तो हम ऐसे पहुँच जाई? अच्छा भौजी, सुतारे सबेरे नहा धोए लिया करो टाइम से ती, हैं? कहियो 12 बजवा, कहियो 2 बजवा, कहियो 1 बजवा, देख लो सब के रे, नहा धोए के हम तैयार हो जाई थे तुरंत। अच्छा जिज्जी, हुआ दतुला बहिनी, तू नहाए धोए लो सुतारे, हाँ? अब वहीं तोहरे बहिनी वहिनी जुटी हैं। हाँ, वह तो कही था, अब बताओ, ही गाँव में हमार बहिन बियाहल बा, बहु बियाहल अप टू डेट बनी, निक के बैठी। हम ऐसे चल दी मलच्छिनिया ने गन्नात। अच्छा चलो तो झट से ती नहाए लो, साथ में चलब और का। हाँ तो यस कहो, साथ में चलब। देखे हो बूढ़ा लोग, उहे गुजर गए। अरे जवनका लोग तोहरे लोग बचाओ, नाहीं तो अब वहीं ऊपर भैंसा आइ जाई। देखा, गोहारी लागे हो, बहिरा काकी सबसे पहिले कुछ कहो तो सुन लेली। लागत है आज बूढ़ा कनवा खोद के आए हो नहीं। अरे बहिनी लोग, हमें लागत है कनवा में फाफी दिया रहा था बूढ़ा के। फैफिया कबो कबो हट जात होई। बहुत सही बात कही जुगुर छल्ला बहिनी कम्मा। अरे बुढ़िया निक्का बतिया सुन लेली बेकर के कदाई बहिर होई जाएली। कहाइली हम बहिर हई, और सुने में सबसे पहिले सुनी। तोहरे लोग तो इतना मेहरारू बिटियन छोड़ के सीधा भुक्का लइका हमरे ही पीछे परी हो। कलाकारन के पीछे सबे परत है, जरूरत से ज्यादा कलाकार ही हो। या भौजी, अरे पीटो ढोलिया, चाहती हो बबरते हुए आग पहुँची जहाँ खपड़ो न चढ़ी हुए। अब बहिनी इतना जनी बैठी हो, के बोला के नाई, देखी चिन्ही नाई मिलत है कि के बोल के हालिस चुपाई मार लिहिस। हाँ तो जीजी, भीड़ी भाड़ी में जब इतना मनई जुटावा है तो के बोला के नाई कैसे पता लागी? गरियाओ यही किचिया पुआन जीजी। अरे, हमरे गाँव के प्रधान के भैंसा बौरान है, बचो हो बुढ़िए रे। काहे बुढ़िया बचाए? बुढ़िया के किनारे नाय लगे हैं काना। मम्मी जी, ये सब क्या हो रहा है? अरे चुप रहो, जीव काट के रहे, हमहू देखब खपड़ा गाँव कैसे चढ़ जात है, तो ला ही बैठ के देखो, खपड़ा चढ़ जात है। तो अंट संट क्यों बक्का जा रहा है? तब का यहाँ भजन गाए जाए? ऐसा हंसी मजाक होता है खपड़ा चढ़त का। पहले जमाने की औरतें भी कितनी मूर्ख थीं, अजीब अजीब कारनामे करती रहती थीं वो लोग। आ चुप रहो रे, तोका ना नीक लागत है तो तै जा घरे। कहे रहन हम पहिले में कि उ कुल तू नाय समझ पाइबू, ना जाओ। हे बिच्छी डुअल गई, हे बिच्छी डुअल गई, वही खपड़वा मा बिच्छी डुअल गई। अरे बिच्छी चालाक न बुढ़ियन के छियदे न जवनकन के छियदे, अरे छियदे, अरे छियदे हमरे जिज्जी के जोबनमा मा बिच्छी डुअल गईल। हे बिच्छी डुअल गईल वही रे खपड़वा मा बिच्छी डुअल गईल। हे देखो हो, दखिनहिया का। अरे नंदियन का, ससुइयन का, बुढ़ियन का, कुलिन का छोड़ी के तो हमरे पीछे पड़ गए। हे बिच्छी डुअल गईल, हे बिच्छी डुअल गईल, वहीं रे भुइयां मा बिच्छी डुअल गईल। बुढ़ियन के छेदे न जवनकन के छियदे, अरे छियदे, अरे छियदे बड़की भौजी के बहिनी के ढोढ़िया मा बिच्छी डुअल गईल। अच्छा, तो हम्मे छेदावे लागी वहाँ? रहउ, रहउ, अब हमहू तुहें छेदवाइत है। अरे बिच्छी डोल गई, हे बिच्छी डोल गई है यहीं के। मम्मी कैसे? अरे चुप रहो रे, तोका नाय केहू गावे कहा था, बैठी रहो चुपाई मारी के। त नाय गावा पइबे तब का? शौकिया थे झुट्ठो। हो देखो, इनहू शौकिया लागी देखी देखा। अरे हमारे जीजी, कम से कम तहार पतोहिया सीखे के कोशिश तब करैली। हाँ, मने देखा ही, इनहू डलावे लागी बिच्छी। अरे तो मम्मी जी, बिच्छी को डुलाऊंगी नहीं तो कैसे सीखूंगी? तो जान लो मम्मी, आप सबके ही जमाने तक ये सब चलेगा। हम लोगों का जब जमाना आएगा, हमारे बच्चे शादी ब्याह के लिए जाएंगे तो शादी में जाएंगे, उधर से शादी ब्याह करके दुल्हन ले आएंगे। इन सब के लिए अलग से टाइम निकालना पड़ता है, पता नहीं क्या क्या करती रहती हो सब। सीखने की कोशिश भी कर रही हो तो सीखने भी नहीं दे रही हो। चलो, हम लोगों का तो आराम ही रहेगा। गाना बजाना, डांस करके बारात हम लोग भेज देंगे। उसके बाद वहाँ से आकर के चाय नाश्ता बढ़िया होगा सबका, मौज से सो जाएंगे। सुबह फिर नहा धो के सब लोग फ्रेश होके, तैयार होके, खा पी के बारातियों का इंतजार करेंगे। और आप लोग अलग से पता नहीं ये सब क्या तामझाम बढ़ाए रखी हो। पिछले जमाने की औरतें जानबूझ के परेशानी में पड़ती थीं। अरे चुप रहो, तेरा समोसम तोड़ाई देबे रे। तो वही तो नहीं सीखने दे रही हो, नहीं सीखने दोगी तो सीधे सीधे बारात जाएगी हम लोगों के बच्चों के शादी में, बस। टीम टाम ये सब नहीं होगा। अरे ऐसे जुगुर छल्लो बहिनी अपने दिल का बात कहइली कि हमार तो मन कहत है लड़का लड़की के जयमाल परवाई के और दुल्हन आए जा घर मा उतार ली छुट्टी। वनहु के नाय भीड़ भाड़ पसंद है। आग लगे नवा जमाना मनइन के ऊपर। सही हमार भौजी, सही, एकदम सही कहा थी। काश ऐसा जमाना जल्दी आ जाता कि उधर से लड़की के मम्मी पापा, इधर से लड़के के मम्मी पापा आपस में दोनों का जयमाल पड़वा देते, बहू चली आती अपने घर। तब जा वहीं जुगुर छल्ला बहिनी ग्वाल मा तुहूँ शामिल होइ जाओ। अरे का बहिनी, मने हम भुलान बाटी कि हम बैठी बाटी? का रही बिटिया नौते डारत हियो, जुगुर छल्ला जुगुर छल्ला करे हियो। आखिर जौन उन्हें पसंद है तौन काहे ली, तोहरे लोग का जौन पसंद हो तोहरे लोग अपने मन का कराओ। मने दादा हमार बच्चा के कुछ कहतो नाहीं, उनके मन में जौन रहत अपने दिलक बतिया कहि देली, अबही ना तो चाहे नीक जानो चाहे बेकार। अब उन्हें तो यह मेर पसंद है कि हर से लड़की का मम्मी पापा आ जाए, हर से लड़का का। बस वही जयमाल पर जा अपन पतोह अपने साथे कार में बैठा लिए चली आई। आपन वाली हमके रहनी कि ऐसा हम्मा अच्छा लागत है। और का वनही चली? यस तो नाहीं है कि वनही चले घरा मा। उनके विचार कौन, वो तो कहली हमार मन कहला कि अमेरिकी बहू पाई जाई। लड़का हमार लव मैरिज बियाह कइले अमेरिका के पतोह ले आवे कि जने इंग्लिश बोले घर भर वहीं मरे। अरे चाची, तू आ रही हो तो और मजा आई गए। हाँ, एक और अपने लड़का का संस्कारो देली कि बाबू अच्छे रास्ते पे चलो, हर लड़की को आपन बहिन मानो, तो केउ हर सोचे नहीं कि लड़का लव मैरिज बियाह करे, लेकिन मने लड़का के मुँह में ना कहती, अपने मन में रहत है। अरे हमार चाची, तू खपड़वा चढ़े में और मौज लई आयो। अरे का हम मौज लई आए, तार पतोहिया बिच्छी डोलावे लाग रहल तो तू डोलाई हिंदी हो, नाहीं तो अब बिच्छिया सबके ऊपर डोलत। अब लाओ बहिनी लड्डू सड्डू बाँटो, अब वह गनवा बिच्छिया डोलौती सबके बारी बारी ऊपर डोलत। अब ये सब बढ़िया लड्डू सड्डू बाँटो दादा, आवत हुई बारात। ये हाँ हो, अरे रसमवा में रहा पूरा होइगा रसमवा, अब उतरि आओ लड्डू सड्डू बाँट दो, खाए पिए मेहररुए, सही बात है, बरतिया आवत ही होई। हाँ तो अब ओसरी पारी सबके ऊपर डोलौही के रहा। जानो अब सबके ऊपर डोलि गए। हे बिच्छी डोलि गए, हे बिच्छी डोलि गए, यही कुल मेहरारुअन के जबनवा मा बिच्छी डोलि गइल। चलो डोलाई दिहन सबके ऊपर।